बहू रानी बहुत नीक सोवत ही, हैं? बहुत नीक सोवत ही, हैं? काहे ना, इनके यही लागे आजे, यही लागे, यही लागे इनके ई काम तमाम कइ दी। बड़की जिज्जी खान ना, इनहू के यही लागे कहानी खतम कइ दी। आ ना उन्हें 2 साल, 3 साल होइ गए केहू के खबर लाग, आ ना इन्हें केहू के खबर लागी। कामे तमाम होइ जाए इनके। मार तो दिहन, बड़के जिज्जी के मरे 2.5 साल होइ गए, लेकिन तो केहू के कानो कान खबर नाहीं भय कि बड़की जिज्जी के हम मारे रहन। ऐसे इनहू के मार देब, कहाँ कौनो कानो कान खबर होई, तो जानी नहीं। ओ आराम से मार के इनहू के लइया कहूँ धइ वही देब, आराम से पड़ी रही आपन। हमरे कपारे के बोझ हल्का होइ जाई। हाँ, बेचारी केतना सुकून में सोई बा। आय? हमार जे बात मनती है, तो कबो ना मरती हम तुहें, खाली अपने घर से खदेड़ देती। चलो, हम तुहें मुक्ति दे आहे, मुक्ति। पायल बड़ा मोट पहिने बा। आ पहले एक काम करी कि पायलवा निकाल ली, आ फिर मारी। हे भगवान, इतनी डेंजर है हमार सास। अरे दादा रे दादा, अरे मोरी मैया हो। सासू माँ के बड़ी बहू के नहीं मारे रही है। अरे राम रे राम, हमरे तो डर के नाते अब काव करी, काव करी, काव करी, अब कैसे इनसे बची? एक काम करी, अब इन्हें ही लग के पटक पटक मारी। उ तो कहा नींद में नाहीं सोए रहन, हमार आदत है जैसे बिस्तर पे आई था तैसे आँख मूंद ली था, नाहीं तो आज हम्मे ऐसे खतम कर देती हैं। हे भगवान, अरे मोरी मैया हो, अरे राम रे, अरे मोर मैया रे, कौन मारिस रे? अरे बाप रे बाप, अखिया फोड़ दिहिस रे दादा। अरे माई रे माई, अरे कतहूँ से मारे है रे, अखिया फोड़ दे हमार, लतवा से मारिस रे, बाप रे बाप, अखिया फोड़ दिहिस रे भैया। अरे राम रे राम। डायन, तुहें अपन सास समझत रहन, हैं? तू तो सास नाहीं, डाइन निकलू, डाइन, हैं? सास के रूप में असली सास निकलू, हैं? मानत परी तू, हैं? घर ही में जेठान का मार डारू और केहू के कानो कान खबर नाहीं लागे। अब फिर आए, उहे कारनामा तू हमरे साथे करे आए रहू, हैं? तोहार सास आए सीधी रही, हम बहुत टेढ़ है, ये का जान लियो। आज तो पहली बार कारनामा करी हो, हैं? अब फिर से ना आयु, हाँ? नाहीं तो अबहिन आँख फोरे है, अब की तोहार गोड़ फोड़ब, गोड़ तोड़ब तोहार। हाँ, एका जान लिहू, तू बहुत चटर पटर जीभ चलावत हू, उतना सीधी सास रही तो ओका मार दिहू, ओहे मेर हमहू जानत हू, हैं? ओहे मेर जानत हू तू। आज तो तू पहला दाईं कोशिश किहू, ई नाते छोड़ देत हई, दोबारा कोशिश ना किहू। दोबारा हमें मारे कोशिश किहू तो तोहरे गटई के इतना टूका करब कि चीन्ह ना पैबू कि हमार गटई हुए। हाँ, एका जान लियो। पहले हम जाई बताई दी तोहर सास से कि बड़की जिज्जी रही तोहर जेठान ना, उन्हें तू ही मारे रहू। हाँ, फिर तोहर खबर बाद में लीत है अलग से। अरे, अरे, ना जाए, ना जाए, ना जाए, आज से तोका हम आपन बहू रानी मान लिहन, मान लिहन, खुश ना? अपने दुई जने मिल के आ सबका रास्ता से हटाई के राज करा जाई, राज। सोचो, नंद के तोहरे 8 बीघा जमीन बा, कैसे उ लई लेब ना, तो 8 बीघा तोहरे नाम कराई देब और 8 बीघा चिंटू के नामे कराई देब। 16 बीघा होइ जाई। अब बूढ़ा 2-4 साल में मर जइहें और नंद के यहर वहर भेज देब, शादी बियाह भिखारी किहे कई के, मंदिर में कई के। अब सोचो, आ कुली जतना प्रॉपर्टी रही, कुली अपने लोग के रही, जतना कुली रही। त के ले, तू ही तो कुल लेबू, राज करबू हमार बहू रानी। हमरे हिस्सा में हमार बात मानो, ओ हमरे हिसाब से चलो, राज करबू राज। सुनिए, घूंघटा वाली सास हमार, हम गरीब जरूर हई, लेकिन तोरे खान हत्यारी नाई हई। तोहरे खान केहू का हत्या कइके और ओकर हिस्सा खाई, जानियो? इंसान खात है इंसान, त इंसान के रूप में जन्नाद है जन्नाद। तोर सच्चाई घर वाले के सामने लाइब जरूरी बा, और हम जतने में हई उतने में खुश हई। केहू के मार के हिस्सा ना लेवक हमें जरूरत है। हमें नाई शांति ओसे मिलत है, हमरे जौन सूखी रोटी है उहे खाई के हमें शांति मिलत है। तोहार सच्चाई आज घर वालन के सामने आई। दादा रे दादा, इतना खतरनाक है। ई घर ही में जेठान के मारती ही कानो कान केहू खबर नहीं मिला, आ फिर हम्मे मारे आ रही। तोहार ही लागे हिसाब किताब ना कई जाई, तब फिर हम्मे मार देबू दोबारा, तो हम का करब? अरे ददाई रे, एका रोकम नाहीं तो ई हमार बलि चढ़वाई दी। रोकक पड़ी एका। अरे मोर मैया हो, ई हमार पतोह हो कि हमार मौत करवावे आए बा हमरे घर में। अरे राम हो, अरे मोर मैया हो। मना करत है, हाँ? तुहे मना करत है बार बार, कहत है कि जौन कही आ तौन हमार बात मानो, हाँ? हमार पतोह हो तो हमरे हिसाबे चलबू, हाँ? तब तू जात हऊ बतावे, हाँ? तब तू जाबू हमरे दुश्मन जेठान के इंसाफ देवावे आए हो, हाँ? इंसाफ देवैबू, हाँ? अगर हमरे हिसाबे चलबू तब तो तू जिंदा रहबू, खुश रहबू, आ नाहीं तो जहाँ बड़की जिज्जी का पहुँचाए है वहीं तुहूँ पहुँचाए देब, हाँ? कब से रोकत हई, कब से रोकत हई, ना जाओ, ना जाओ, लेकिन तू मानी नाहीं है। अब हाथ टूट गए तोहर ना, हाथ टूट गए, अब सही भऊ? बोल, अब हमरे ओर रहबे कि नाहीं रहबे? अब का कही, जान बचावे के लिए हाँ में हाँ कह देत हई। बहुत खतरनाक सास बा, बाद में फिर हम बताइब। हाँ, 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 सासू माँ, तू छोड़ दे, जैसे कहबू वैसे हम रहब। और हाँ, हमसे चालाकी करे के ना कोशिश किहू, नाहीं तो आज बच गऊ, दोबारा बचबू ना। अरे नाहीं सासू माँ, जैसे तू कहबू वैसे हम करब। अगर कहबू दिन तो दिन, और कहबू रात तो रात, हम जैसे कहबू वैसे करब। बस खाली तू हमें छोड़ दियो, तोहरे ही हिसाब से चलब, बस तू हमें छोड़ दियो। हाँ ठीक बा, पहला बार हमरे ऊपर हाथ उठाए हो, यही नाते तुहे छोड़ देत हई। और दोबारा हमरे ऊपर हाथ उठावे कोशिश किहू तो तोहार उहे हाथ तूर देब। अरे दादा रे दादा, ई डाइन कहाँ से आई गे? सास हमार डाइन बा, ई तो हमें मार डारे कोशिश करती बा दादा। अब का करी हम? एक काम करी, एन्हा पहले मार डारी, आज कैसो बची, बिहान एन्हा बताइत हम। लाओ बहाना निकाली कौनो और यहाँ से निकली, और निकली तबे कुछ होए पाई, नाहीं तो बताई नाहीं तो हमहिन मारी, बताई दे तो कई जाने बच जाई, सब जान जाई तो। अरे दादा रे दादा, हथवा तूर दीस। अरे माई रे माई, माई हमार हथवा तूर दीस रे दादा। हमार तो अखिया फोड़ दिहू, अखिया फोड़ दिहू, देखत हो, ताक नाहीं पावत है। तोहार तो हथवे टूट बा, तोहार तो बन जाई, अब अखिया कैसे बनिया? कहो तो दादा, जागत रहन, सुनत रहन, नाहीं तो आज हमार खेला समाप्ते रहा। चलो हथवे टूट बा, हथवा तो कैसे बन जाई, डॉक्टर साहब जोड़ दिए, लेकिन आज जनवा ना रहत दादा, ई तो गटइये काट लेत। एकर अखिए फूट बा, दोनों अखिया फूट जात तब तो ठीके रहा दादा रे दादा, माई रे माई। अरे अब तो उठाई दो सासू माँ, अब तो उठाई दो। काहे उठाई दी, काहे उठाई दी? उठो, हम उठाई हुआ, हमरे आँखी में मारी हुआ एक लात, हम उठावे आई हो तू, हैं? तुहे जौन उठाई दी हम? उठ, उठ, जल्दी उठ, उठ। अरे ठीक बा, ठीक बा, हमरे नींद आवत बा, नींद लागत बा, हम सोइब। अब तू जाओ बा, हम उठ के आइब। तू जाओ यहाँ से, अब हम जब जागब तब उठब, तब आइब, हमरे नींद आई बा। कैसो दादा जान बचे। अरे माई रे माई, जान बचा लो प्रभु आज हमार। यहाँ से भगाओ एका जल्दी, नाहीं तो जाने बचब दुर्लभ बा।